कढ़ी भात सहिदा बनाए डारेन बहिनी, चली परस के खाए ली, भूख बहुत जोर लागी है। और जब मन कहे जेकर खाबे करे, फूका परे जाए, का करी? हाँ, नाही तो आज कौरुआ से हमार सहिदा कढ़ी भात खाए के मन कहत रहा, लेकिन का करी, असकी तसकी तब आज हम कहेन आज बनाइन डारी। हाँ, नाही तो अरे परवस ली तो वही लागे खाई बहिनी माया। का हुआ बूढ़ा का कहिए, का उनका हिस्सा खात है कि आपन हिस्सा खात है? ज्यादा बोले कह देब का तोहार हिस्सा खाए यही, आपन खाए तोहार धरा बा, आपन तुहू खा लिया, बहुत भूखा दिया। का करी? राम मोरे राम, बड़की जिज्जी तब आज सहिदा भात कढ़ी बनाए बाटी बहिनी, आज आते परुआ काई भूखी नाही ना। ये तो हमें लागत है भूखी पियासे काई खाए वाए ली। हमार बताउबो डाँड़ भवा, इनसे आइन बतावा कि बड़की जिज्जी आज परुआ आए भूखी रहू। अब त देखा पूछी त पता लागे, या जीभिन हाथ बड़े बाड़ी रहा त काहे भूखी रही है। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। ए बहिनी, बनाए के लइके बैठी रहन, ई लड़कनी भतार काटी पहुँच गए टुअना लगावे का। देखतिया है, तिहा बहिनी हरो, जवन चीज अगर ई देख लिए, जान लिया कि उ चीज तू खा लियो तो हमार मौती नहीं है, ये सके नजर खराब ही है। अब का करी, लेहे बैठी रहन, अब तो देखी लेहे बा, जवन होए तवन देखा चाहिए। मजाल नहीं ना गोहरावत आवे, चुप्पे से आवत भतार काटी हमारे घर में, चुप्पे से। यह मन कहत है कि भगाए दी, गरियाए के भगाए दी। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का है नाही बोलतिया हा तू? का है? चिल्लातिया हा कब से नरिया फार फार? चली आई है ना, बोली है ना, डली है ना, खाला जी का घर आता है, घुसरी चली आई है। का दुरिया से गोहराए के ना आ सकतू? चली आवत हू अलियान घर ही मका। हाँ? जानी कवन काम में अटक जात, हमरे बिना के सबका काम ना होत है। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत चली आई है। जाना ये बड़की जिज्जी फालतू बैठी बैठी जान के सबका टहल करे। ये तो का चिल्लात यहाँ बड़की जिज्जी? का हुआ यहाँ तुका फालतू ना बुलावे आए? आए पूछे कि आज भूखी ना है ना का तू? खाना लइके बैठी बाटू खाए। जहाँ से बोलत आवा का हम समझत नाई ना। मारे आँख निकाल निकाल गोरियर गोरियर चिल्लात या फालतू में कि कबो हम कढ़ी भात सैदा खाए नहीं ना। हम जानता है तू चाहे ता हमें गोर्रानी हो। जानी बड़की जिज्जी, तोरे घर हम अउबे न करब, जाता ही चली जाबे, समझियो? हम तो वहाँ जाई देखी बड़की जिज्जी से पूछ ली, वो भूखी बाटी कि ना आज परुआ आटे। आज से ना तो शुरू बाटे। भैया, हमका चिल्लाती है उल्टा बहिनी, देखत तब हम आजकल देखी के भलाई नहीं ना। अरे बहिनी, ललका गुस्साई गयो, गुस्सा ना बहिनी, का बताई, गुस्सा ने रहन आज, यही से तू से किंचा करिया रे बोल देन, हमार उ बात ना रही। जहाँ तो सोच लिहू बहिनी, हम खाना वाना का ना अनकुसात है, बस वैसे न। आ तोरे बड़का उसे झगड़ा हो गया भिनसरई, भिनसरई, बस ऐसे हम गुस्सा ने रहने। आज परुआ आया बहिनी, हम तो जानती ना रहन, का आ फिर का करबू आज? अरे मटकना भैंसियऊ, तुहे जई ना पता कि आज परुआ आया कि का बाटे, आज भूखी पियासी रहब कि ना। जैसे तू मोटे हो, दादी बुद्धि और दिमागो मोटा है। तोरे से बस खाली खाइन खाए लाग रहा सारी जिंदगी, और खाइन खाए पे तू रहत हो, और तू काहे लायक हो? बहिनी ललका गुस्साई गयू का, बाहर एक मुँह घुमा लिहू हो? का भवा आज परुआ त का करबू आज? आ बहिनी, हमें तो यह ना पता बा, बताऊ तू। ऐसा गुस्सा वाली तू बतिया बोल दिहू बड़की जीजी, त का करी? वैसे तोहार कमवा ही बाटे। यका ना पता बा कि आज का बाटे, चिल्ला जाना थू। ना कहे तोहरे घरे अउबे भए न बिना मतलब के। अपन मूड खराब करे, इतना अच्छा खासा दिमाग, भिनसरही, भिनसरही। ठाट परे नजरी कहाँ से। अच्छा चला, गुस्सा न मारे, ऐठी जात थोरी थोरी बात की तई। मार जान पड़ा जैसे कनायट कीड़ा ऐठी रही है। है नाही तो। वैसे तू गुस्सा वाली बतिया बोल दे तू बड़की जिज्जी, तो का करी, रिस लाग जात हमरे का जानी काहे का। जान गऊ। का हुए रे ललकी आज? का करा जात है? हमें तो कुछ पता ही नहीं ना, बताओ तो बहिनी। हम तो खाना वाना खाए जात ही बनाए रहने। अरे बड़की जिज्जी, आज से नवरातम चालू बा, आज से नवरातम आटे। ये माना ये घर मेहरारू सब भूखी है ना, ना लड़का भूखा है। अब तो भूखी ना है ना, तो कढ़ी भात सहिना बैठ के बना के जाती है खाए बढ़िया। यस तू का कुछ ना जान पड़ता है। हाँ बड़की जिज्जी, तू बताऊ बहिनी, का करी नवरातम चालू बाटे, आ चालू नाय रहते। ओकर हमहू जानित आज से नवरातम चालू बाटे। आ का करी, जी भूखा रहत हुए रहत नहीं, हमें का करे बा। हमारे आज ऐसे सहिना भात कढ़ी मन कहत रहा खाए का, तो हम कहे ना आज हमारे बूढ़ा भूखी रही है, लाओ आज बनाई कढ़ी भात सैंदा के अलावा कि जौने खाई बढ़िया ढेर ले। आ तू बतावत यहाँ भूखी रहा, हियाँ हमरे भूख के मारा रहाई से ना, इनका हम भूखी रहबै, भूखी ना सूखी रहबै। ए, जा तू अपन रहा, काया जलावा, हमरे बस का नाहीं ना। सारा सारा दिन चली भूखी रही। जा बड़की जिज्जी, गजब यहाँ, लेकिन तुहू यही भूखे रहे के बहाने हम कही ता नीक नीक, अच्छा अच्छा, बढ़िया बढ़िया सेव, संतरा, अंगूर, सब बढ़िया केला, अनार, इतना अच्छा अच्छा फल फ्रूट मिला था खाए का, सब कुछ। जवन जवन ना सोचे रहा, वका वका लाके घर के मनई पूर करा थे। और तू कहती यहाँ कि जवन यहाँ भूखी ना सूखी रहबे। हम कहता इतना सेव संतरा खाए, फल फ्रूट खाए देही लागत दान, उतना कहता खाना खावा करा। एक हफ्ता खाए लिया 9 दिन, देखा देह चिकन आवे, भले भूखी रहबू। मरे एक एक 2-2 3-3 किलो ऐसे मार बुढ़िया लाए के धई दिया था और खाई थी बढ़िया दबाई के। जानती है बड़की जीजी, भूखी रही थी, खाई थी, ओढ़र रात भूखे के बढ़िया दबाई के खा ली थी अघाई के। बस 15-10 दिन, 8-9 रोज में तो पूरा एकदम चिकना के बढ़िया मोटा आई थी। जानती है, यही तुसे आए बतावे। नहीं कहत है सरे ललकी, बतिया सही है आटे। मिलत है खाए का, तो का पता हमरे बूढ़ो मंगावे, भूखी ऊखी रही तवाए। अरे बड़की जिज्जी, सही है कहत है, का हुआ झूठ है कहत है। बूढ़े नाहीं, एकदम एक आखर बड़कउआ से कहबू ना, तो वहू सब चीज लाए के हजे हज के रही है। यही नवरातन भर में हम कहत है, खाए के मोटाए अबू और तू की जगह झरझर परी है, जानती है बड़की जिज्जी। बहुत फायदा रहत नवरात में भूखा रहा। वही बहाने देवता भगवान की पूजा पाठ हो जात है और दूसरे फिर जौन है नीक नीक सेव संतरा फल फ्रूट बढ़िया बढ़िया मिलत है, वह खाए का। दूध 1 लीटर अलग से बंधाए उठत है, बढ़िया चीनी डाल के पी लिए, चाहे वैसे खौलाए के घटर घटर ले लिए। का बहिनी हरो, बतिया सही है यार, भूखी रहे पर नीक नीक सामान मिलत है, तोहरे सबके खिया मिलत है, तोहरे सास ससुर खवावत है लाइके सेव संतरा अंगूर। ललकी तो कहत या बतिया कहीं ठीक ही है, मान तो ली है ललकी के बतिया, अगर सही हुए ना तो बतावत जाओ भैया बहिनी हरो कमेंटवा में जरूर कही के कि बूढ़ा हरे लाइके दिया थी आप सबका सेव संतरा अंगूर केला अनार कि ना देती। का विचार बनाऊ बड़की जीजी, रहबू नरतमा भूखी रहबू? भूखी रहत तो बताइ दे अपन, जैसे जैसे करे के बा वैसे से अपन कइ लिहू पूजा पाठ बस। बढ़िया भूखी रहे ठाठ से। ए बहिनी, जब तू कहत है इतना इतना सामान मिलत है खाए का, तो हमें जरूर रहबे बहिनी, दखिना हो। तू बता दिया कैसे कैसे रहे के बा, बस हम नवरातम पूरा रहबे, आधा नहीं, पूरा नवरातम रहबे। या बड़की जीजी, जब तू पूरा रहबू ना, तो एक ठी कलसा मंगा लिया, गगरी छोट भरे के, वका धई दिहू, कल आम एक पल्ला मंगा लिहू, और जौन है वही पर धई के, थोड़ी कटोरिया में चावल धई के, वही पर धई दिहू बढ़िया से। संझा सुबेरे घे के बाती जलाऊ बढ़िया, प्रसाद बाँटू, सेव संतरा अंगूर, और खाऊ वही का। और जौन बाँटे वाला रहे, ओका अलग लेहे रहू, जौन खाए वाला रहे, ओका अलग केहे जाऊ। हैं? अब अपन रहू, अब जात ही बड़की जीजी अपने घरे। ठीक है बहिनी ललका, जस तू बतावत यह ना, अब हम वैसे करब बहिनी, घबरा ना तू, जैसे बतावत यह वैसे करब हम। चला ठीक है बड़की जीजी, फिर हम जात ही अपने घरे आए। चला बहिनी, ललकी का जुगाड़ बड़ा सुंदर बताइ दे। अब कढ़ी भात सहिंदा तब ना खाबे। अब जो जहाँ सेव संतरा अंगूर मौसमी अनार केला मिलत है खाए के पेट भर के, वही कढ़ी भात खाबे। कढ़ी भात तो जब्बे मरा लेब तब्बे खाए लेबे। और हमार सब में पैसा लागे, केहू लाके दे नहीं अस। अब आज चांस है अच्छा, अब आज बिना खाए ले मानब ना। बढ़िया नीक नीक आइटम, सेव संतरा अनार अंगूर केला। जाई देखी तब हमरे बूढ़ा कहाँ बाटी, उनसे तनिका बताइ दी तब कि हमहू बूढ़ा भूखे ही, मैं ता कुछ मंगाइ दिहू, नहीं तो मंगावे न बहिनी, वैसे रह जाई सारा दिना। ए अम्मा, अम्मा, अरे का बा बड़की दुलहिन, काहे तू हमका हंसाई गयू आज? अरे अम्मा, हम इहे कहत हई ना, आज परुआ आय, परुआ, हम भूखी अही, जानू अम्मा। ए फूलमती बिटिया, फूलमती बिटिया, अरे जा तू देख तू तो कि सूरज भगवान कौनी वजह से उआ बाटे। आए बच्ची, अरे अम्मा, हम का देखी कौनी वारी सूरज भगवान उआ है, कौनी वारी बैठा है। आज बदरिया सूरज भगवान देखाता ही नहीं ना, जानू। ए अम्मा, काहे का सूरज भगवान का लखतिया कौनी वार से उआ है, कौनी वार बैठा है? आए, कौनो काम है का सूरज भगवान से या तुमसे? अरे दुलहिन, यही ता सूरज भगवान का लखत है कौनी वार से उआ है। आज हम सब पहली बार जिंदगी में देखी ता है तुम्हें कि जवन तू आज तू व्रत रखती हा, उहो नवरातम के। बुद्धिया तुहे केहू दिहिसी का? कैसे अपने सोच लियो? हमें लागत है केहू तुका मिला रहा है, ई बुद्धि दिए के ताई। तो यही ताई हमारी जान तू आज नवरातम आज व्रत रखे जाती हो। अरे नाही रे अम्मा, हम सपने में सोत रहन तो दुई जने बाबा आए तो हमका कहिन, "बिटिया, अबकी नवरातम में तू व्रत रखा तो तोरे मनसेधू क ताई बहुत जान लिया, बहुत फलित रहे, नहीं तोरे मनसेधू के ऊपर बहुत गरह बा।" तो हे अम्मा, हम अपने बनवारी जी की ताई जरूर व्रत रखब। अब बताए दिया हमें कैसे कैसे काम करे के रहे बाय, हम व्रत रखब अम्मा। अच्छा, तो तुहे सपने में बाबा मिला रहे हैं। चला ठीक है, रहा भूखी। मुला आज हमें सबसे बड़ी खुशी ई बा कि जिंदगी में तुहे कबो ना देखेन एक लोटा जल छोड़त नीम के पेड़े पर, और तू कहाँ से अचानक नवरातम के व्रत उठा लिहू तू, उहो 9 दिन का। बताओ रे माई, का जानी भौजी खाइन की तात ना भूखी रहती हैं, सेव संतरा अनार मांगे लागी अबहिने, भूखी न रही पहले अनार सेव संतरा मांगे लागी। अरे त चुप रह फूलमतिया, तै काहे बीच में बड़र बड़र बोलत रे? अरे तू दुलहिन चिंता ना करा, तू एकर सबका चिंता ना छोड़ दिया। हम तुहका जौन जौन ना कहती है ना, उहो तोहरी ताई लायक तोहरी ताई हजो हज रहे। घबरा ना, सबसे बड़ी खुशी तो हमें ई बात है कि जौन तू जिंदगी में पहली बार भूखी बाटू, सबसे बड़ी खुशी तो हमें इहे मिलती है नवरातम में। जानो भैया बहिनी हर ललकी के बुद्धिया बताई काम करती है। एके मतलब कि नीक नीक आइटम पे आइटम मिले अबकी खाए का नवरातम में। चला बस बहिनी भले बाय। चली अब नहाई धोई, तनिका पूजा पाठ करी, है नाही तब ओम दोम सोहा हुए, यही बहाने मिले सेव संतरा अंगूर केला अनार किशमिश बादाम सब बढ़िया टेम से खाई बुकाई बैठ रही ना। 9 दिन में ऐसे चिकन आया बढ़िया, 1-2 लीटर दूधो लेहे जइहे, का पता हमार बूढ़ा बताए दी ना, दूधवा लेहे जइहे, ते दूधवा भुलाइन जइहे। हे अम्मा, एक चीजिया तो हम भुलाइन जात ही बतावे का, 2 लीटर दूधो लेहे जाए आए, न हुए तो ओकरे चटकिलिया के भैंस लागत है, वही के 2 लीटर लेहे आयु, और चहिया वहिया ता नहीं तो का करबे, चहिया मन कहत पिए का, तो कहाँ पाऊ? हाँ अम्मा। बड़की दुलहिन तू घबरा ना, तोहरी ताई हम सब कुछ ले आऊ, लेकिन तू चला पूजा पाठ के आपन नहाए धोए के तैयारी तो करा, तू चिंता ना करा खाए पिए वाली चीज की ताई, जानू दुलहिन। ठीक है अम्मा, फिर हम चलता ही पूजा पाठ के तैयारी करबे, तो फिर तू व्यवस्था कर दिया खाए पिए वाली चीज के। हाँ अम्मा। बोलो शेरा वाली मैया की जय। शेरा वाली मैया की जय। अरे मोटकिया काठी देवी गीत गाय दे रे। अगवा बैठी अच्छा धराइन बन बन हमका तो दे पीछे कह दू। अरे गावत ही बूढ़ा, घबरा ना तू। हाँ तो भैया बहिनी हरो, आज के पहिल दिन के नवरातम में आप सबका बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। भैया बहिनी हरो, आपो सबई नवरातम भूखा हुए, कमेंट में जरूर बताओ जो हमार मंदिर कैसे सजा बा, इहो बताओ जो भैया बहिनी हरो। अब आज हम नवरातम भूखी यही वही देवी गीत गावे। अब बहुत प्यारी, बहुत सुंदर, बहुत सुशील देवी गीत है भैया बहिनी हरो। तनिका देवी गीत सुनत जाओ ना तो पूरा सुन लिया जाओ, आधी तीही ना सुनत जाया, ताकि बहुत मन लगाए के गावत ही ना। माता रानी का याद कई के रे, माता रानी का। हम बहुत माता रानी बहुत दिल से मोहाई थी अपनी। यही जान लिया हमार माता रानी, हमार जान लिया हमार माई यही। अपनी अम्मा से जितना प्यार करे, उतना अपनी माता रानी से प्यार करी थी। एका जान लिया भैया बहिनी हरो आज। कौने रंग मूंगवा, कौने रंग मोतिया हो, कौने रंग ना हमरे मैया के चुनरिया हो, कौन रंग ना हमरे मैया के चुनरिया हो, कौन रंग ना। कौने रंग मूंगवा, कौन रंग मोतिया हो, कौन रंग ना हमरे माई के चुनरिया, कौन रंग ना हमरे माई के चुनरिया, कौन रंग ना। पियरे रंग मूंगवा, सफेद रंग मोतिया, कि लाल रंग ना हमरे मैया के चुनरिया हो, कि लाल रंग ना हमरे मैया के चुनरिया हो, कि लाल रंग ना। पियरे रंग मूंगवा, सफेद रंग मोतिया, कि लाल रंग ना हमरे माई के चुनरिया, कि लाल रंग ना हमरे माई के चुनरिया, कि लाल रंग ना। टूटी गईल मूंगवा, छिटकी गईली मोतिया, कि उड़ी गईली ना हमरी मैया के चुनरिया हो, कि उड़ी गईली ना हमरी मैया के चुनरिया हो, कि उड़ी गईली ना। टूटी गईल मूंगवा, छिटकी गईली मोतिया, कि उड़ी गईली ना हमरे मैया के चुनरिया, कि उड़ी गईली ना हमरे मैया के चुनरिया, कि उड़ी गईले ना। कीनी लेबै मूंगवा, बटोरी लेबै मोतिया हो, मनाई लेबै ना। लेबै ना, हमरी रूठल बाटी मैया, हो मनाई लेबै ना। बीनी लेबै मुनवा, बटोरी लेबै मोतिया, मनाई लेबै ना। हमरी रूठल बाटी मैया, मनाई लेबै ना। हमरी रूठल बाटी मैया, मनाई लेबै ना। हमरी रूठल बाटी मैया हो, मनाई लेबै ना। हमरी रूठल बाटी मैया हो, मनाई लेबै ना। जोर से बोला शेरा वाली मैया की जय, शेरा वाली मैया की जय। वाह रे मोटकी वाह, हम तो जानेन तै तो गोबर कढ़िन यहाँ से, एकदम से गोबर गनेसिन, लेकिन जस जिंदगी में पहली बार नवरातन में बरत रखिस, हमार तो मन मोह लिहिस रे मोटकी।